अरे बड़की जिज्जी, कतना नीक लागत है हियाँ। हाँ बहिनी, ऐसे पहिले मौसमवा रहत रहा, त हम सब झलुआवा डावत रहन, ऐसे हरा भरा रहत रहा। अच्छा जिज्जी, तो भैया बहिनी लोगन से उ बतिया बताइ देउ, आइ गई हो तो। हाँ, हाँ बहिनी। आप लोगों ने हमें प्यार से बुलाया, आपसे मिलने हम चले आए। आप लोगों ने हमें प्यार से बुलाया, आपसे मिलने हम चले आए। का करी भैया बहिनी लोग, आप सबके प्यार और मोहब्बत हमें खींच लावत है बार बार। यही लिए भैया बहिनी लोग, आप सबके लिए आज हम बहुत छोटा सा वीडियो लेके आयन हैं। यह बतावे खत्ती आयन है कि आप सब लोग जितना वीडियो हमार देखत हो कॉमेडी किंग 68 के, आप सब लोग वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो। और हाँ, कमेंट करे तू सब भुलाए जात हो, कमेंटो कर दिया करो। हाँ, हाँ, भैया बहिनी लोग, आप सबके प्यार और सपोर्ट में हमार सबके सफलता है, आप सब लोग जनते हो। हाँ, हाँ, भैया बहिनी लोग, वीडियो लाइक कर दियो, चैनल में सब्सक्राइब कर दियो, और तू सब पूरे कमेंट करे का भुलाए जात हो कि हम सब कैसे बनाई थे वीडियो। आज यह बड़की जिज्जी बतावे आए ना, हाँ, हाँ। तो भैया बहिनी लोग, वीडियो लाइक कर दियो, हाँ, और चैनल सब्सक्राइब कर लियो कॉमेडी किंग 68। अच्छा तो भैया बहिनी लोग, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है कि कॉमेडी किंग 68 चैनल सब्सक्राइब कर लियो और वीडियो लाइक कर दियो, और हाँ, कमेंट करे के ना भुलावा कर तू सभे। अच्छा तो भैया बहिनी लोग, अब हम सब चलित है।